का हो कल्लू, का बाय? कमवा काहे बंद कइ दियो हो तोहे सब? कमवा काहे बंद करवाइ दियो? अरे बड़के बप्पा, अरे एक चक्कर ऊपरा से डाल दीन है कंक्रीटिया, ओकरे बाद में अब गए हैं खाना वाना खाए। अब खाना वाना खाए के आई हैं तो फिर से दोबारा डली है। हाँ, तो खाना वाना खाए गए हैं। अच्छा, अच्छा, हम तो जानी सारे कुल भाग गए का? वही के इतना लेट होइ गए। अरे बड़के बप्पा, तुहूँ झूठे परेशान होत हो यार। जब ठेका दिया गया है तब काहे दिक्कत लेत हो? करबे करिहैं सारे। अरे लेट में करिहैं तो नहीं घाटा लागी। अब खाना वाना जौन रहा गए है खाए, अब खाना वाना खाए का फिर तुरंत भिड़ जाए। अच्छा, अच्छा, और यहीं खड़ा रहो, देखियो सही बढ़िया से कि कंक्रीट कहाँ बराबर पड़त है, कहाँ नहीं पड़त है। एकदम बढ़िया से काम करवायो। हम तो नीचे में बाज रही थे, पानी वानी भरे में रहत है ड्राम में। तो ऊपर हो, ऊपर देखियो, बड़की अम्मा तोहे कहाँ गईन? अरे बड़की अम्मा निचवा ही नहीं खनवा बनवावत रही ना, कही है ना, कुल मिले कहा रहे कि खाने व्यवस्था करवा दियो, तो है पूरी सब्जी है कुल बनवाए ही। जन्ना जने हे काम करे वाले सब खाए ली, अपना सब हम खावा जाई। जाओ खाए आओ, खाए के आओ कि नहीं खाए आओ तब जाई हम। ठीक है, ठीक है, अब हम खाए ली थे, अब जाओ तुम खाए ली हो। हाँ, और एका देखभाल किहो यहाँ, और देखो कहूँ सरिया उरिया दिखाए ना, पाइप वाइप उल्टे पलटे ना, बढ़िया से देखो रहा नीचे बांध दियो रहा कि नहीं कुल। बप्पा, लेकिन एक बात है, कमवा कुल बड़ा तेज किहिन। 2 घंटा में अतना कुल रहा 50 बोरा के माल कुल बनाए बनाए के एकदम चढ़ाए दिहिन। और कमवो बढ़िया कुल करत है। अरे, पूरी बिहवे हुए ना, पूरी बिहवे मेहनत करत है। उतना तो अपने सबके दुनिया वाले सारे कामचोर होत हैं, उन्हें कह दियो तो सही से कमवो नहीं करिहैं, पैसो बराबर लेत है। और ये जौन पूरी बिहवे है, बहुत बढ़िया काम किहिन, देखा तो एकदम बढ़िया बराबर माल डाली ना कुल। दुई दुई ठो लाए रहे, टलिया वाला जौन हथवा से पकड़ के हिटावा जतवा खड़ा है। अरे, तब बढ़िया ना करते तब पैसवा गिन दी बहुत बढ़िया से हम। हमहू पैसवा बहुत बढ़िया से गिनी थे, अगर कमवा ना करते तब। 40,000 लिहा है ठेका, 30,000 दे चुका हन, 10,000 बाकी है, 10,000 बजाए दी तुरंत। बप्पा, लड्डुइया उड्डुइया नहीं बटबो? लड्डुइया लाओ, जाई ले हम बजरिया से। अरे यार कल्लू, लड्डुइया जाए ले, अब थोड़े बाकी रही तो अम्मा से अपने पैसा ले लिहो, जाए ले आओ 5 किलो लड्डू। अरे तोरे सबका नाई खाए वाए के, तोरे सबका अलग से आइस देख बरी का? अब कुल कमवा के जब शुरू कर दिए तो तोरे सब जाबो काम करे, वो खाना खाए। ई नहीं भाई, उन्हों कुल खाते चली साथे खाए ले बैठ के। अब कलुआ, ते जा लड्डू उड्डू लेके आओ तो, जाए से लेके जल्दी से आओ। अरे हम कहे नहीं हो क्यों ना आई है, तो देखे जरूरी रहा ना। काहे कलुआ का कहत रहा, कलुआ नहीं रही है? अरे हम तो रहबे के अम्मा, लाओ जाई हम लड्डू ले आई। ले आओ बड़के बप्पा, ले आए हैं लड्डू, बांटो खाए सब दबाए दबाए के। अरे ललका बहिनी देखत ही, बड़की जिज्जी तो एकदम लड्डू लाए के एकदम दिल खुश कर दीन, पानी आवेला लड्डू देख के। अरे हे दखिनहा ललका, सुनो सुनो, थोड़ा लार ना चुआओ, एकदम लड़का ना हो जाओ तो ये सब। अब्बे मिली, सबका मिली, लग जाए दो छता, तब ही खत्ती मंगाए ना सबका खवावे खत्ती, बांटे खत्ती। बड़की जिज्जी जाना तू लड्डू तब देख लिया, जब मन कंट्रोल में नाई रहत है, एकदम चुए लागत है पानी। अरे काकी, अबहीं हम बजरिया से लेके आए ना ताजा ताजा गरम गरम, तब चाहे जे देखी तो पानी तो चुए लगी मुँह से। बड़की जिज्जी एक बात है, लेकिन घर बनवाए दिहो, ये बहुत बड़ा काम कर दिहो। घर द्वार बनवावे में पैसा बहुत लागत है, जल्दी बनत नहीं है। ये काम तो कर दिहो, बहुत बड़ा काम कर दिहो। का करी बहिनी, देखत हो कौनो मेर के हिसाब किताब इधर से उधर कइके कौनो मेर चार बित्ता बन जाए। सही कहियो बड़की जिज्जी, सही कहियो। अब ऐसे तो बन जात है कौनो मेर के इधर उधर से। अब हमरे में देखत रहियो बन नहीं पावत रहा, लेकिन ई प्रधान आवास दिवाए दीन। अब वही में और पैसा लगा के बनवाए दिया गया, वही बहाने बन गया, नहीं कहाँ बनवाए मिलत घर द्वार, इतना महंगाई है। आओ दखिनहा भौजी, का हाल है? बहुत दिन बाद देखानी हुआ, आज मौके पर आई गयो है, बढ़िया वाले मौके पर। हाँ, घरो द्वार हमार देख लियो, ओकरे बाद लड्डू उड्डू खाए लियो। का करा जाए बड़के, यहाँ तो काम बहुत में बाज रहा जात है, टाइम नहीं मिलत है। अरे, वो तो है ये है। तो का हो भैया लोग, घर आज हमार बन के रेडी हो जाई। अगर लड्डू वड्डू खाए के तो आयो, आप सबका हम लड्डू खवाइबे एक एक ठो, दुई दुई ठो। और अगर वीडियो हमार अच्छा लाग तो लाइक कमेंट करके शेयर कर दियो, और चैनल सब्सक्राइब कर दो, घंटिया दबा दो, पुट दे। ओकरे बाद जो नया वीडियो गई जाई तोहरे पास तुरंत पहुंच जाई।